एक दिन नदी के तीरे, जात रहनी धीरे रे धीरे, देखनी कि अगिया में शरीरिया जरेला ये राम। देखनी कि अगिया में शरीरिया जरेला ये राम हो। अरे का काका, हाँ, आजकल तोरे बारे में बहुत कुछ सुनत है। हमरेन बारे में तो सब सुनता। हाँ। हमरेन पाछे कुल दुनिया पड़ी आए, तै का सुन लेबे? अरे हम सुनत है रामदयाल के पतोहिए तू ही फंसाए है। हाँ, नहीं सारे तै फंसाए ले, हमरे बात के ना आई बा। अरे हमसे, हम तो बहुत डोरा डाले, हमसे फंसबे ना आए बा। तो सारे जब जानता, अब उहइ कैसे त कही हम। हाँ। वैसे कैसे बंदूक है, कहावत बा बेटवा, अब मान ले, हेमुर ओमुर मनई सुनत होई, नाई अंडई बंड बोल देई, तब वही भतीज ओतीज लागत है तू। तोरे शरम लिहाज त बा नाई, भला कहाँ 80 साल के उमर हमार बा। अब बतावा तू ससुर हमका कहा था, रामदयाल के पतोह हम फंसाए ले, भला ओकर पतोह हमरे में कवन देख ले, अरे कवन गुण देख ले हमसे फंस जाबे। अरे गुण ना, तोरे पास रुपयुआ है ना, उहे गुण। अरे सारे रुपयुआ उ दुनिया जानत बा। हाँ। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। हाँ, हमरे पास तो कुछ हबे ना, यही खातिर तो हमका डोरे ना डाले। तोरे पास होए बात छोड़ दे बेटवा, कुल मिलाए के कुछ देहू म ताकत हो चाहे बेटवा हो। हाँ। अब हम जानत हा, हमरे दादा, हमरे माई हरे हमका तो बजरा खियावत रहीन। देसी घिउ पेलत रहे। हाँ, देसी घिउ घचाघच चापत रहे। हाँ। ओकरे बाद जान ला कि ओदू महुआ तहुआ लेटा खोटा बनाए खियावत रही हमार माई, गाय के दूध पियावत रही। सारे देही में ऐसे चाप के ऐसे चढ़ जाई त हागी मारा। च्यवनप्राश पेलत हो गया। च्यवनप्राश त सारे महीना में 16-17 डिब्बा हुर लेती। तब। वैसे सब बात। तबे तो आज चेहरो चिकनान जाता बुढ़ा। हाँ, त सारे हम चिकनाई, तोर गाड़ काहे जरत बा? अरे, तोर गाड़ काहे जरत बा? हम ऐसे पूछत है तोसी, हाँ? तू नाराज होता। पूछता ता तोर। चला जा ना भाई। देखा सार, अबई खड़ा बा। जाते, जाते, अबई खड़ा बा सार। सारे नाई तो, अब पैसा हमरे बा, देही म ताकत हमरे बा, ससुर तोहार काहे छाती जुड़ात बा? बियाह शादी सारे अपने माई बाप के कैदा कइ दे, सारे। अब का बताई, अब जान ला तोरे माइन मौसी गरियाउब, लेकिन अब कुछ कहत ना, ये गाँव जवार सुनत होए, कहे गजोधर काका पगलाई गा। बैठाऊ ना देता सारे, क्योंकि इंतजार में बैठा है सारे। हरे राम, एक तो साथी परेशान है, का बताई, इतना रुपया बा। अब दुल्हनिया कौनो ऐसा जड़ी बूटी दे रे, हमरे देहिया जौन सतिया फूला था, सही होइ जात। का बताई, आधा घंटा होइ गया राम के मर्जी। एक तो जाड़ा क महीना बा, कोटा हुआ चढ़ावे भुलाई गे। अब का बताई, अब हमार दिमाग आधा ही सनकत बा, आधा सही बाटइ। का बुढ़ऊ, तोका देखे तिही रोज के बैठा थे आए के, केहू के इंतजार करत का? हाँ, हाँ, दुलहिन एकदम सही पकड़ू, लेकिन ज्यादा जानकारी के लिए थोड़ा काजू बादाम हींचा करिए, गाय का दूध ऊध पिया करिए, थोड़ा देह चिकना जा, फिर बातचीत होता है ना। अरे बुढ़ऊ, यह देखत त भाई तू खुदे चिकना लगे, हमका बतावत ह। अब हम चिकना नहीं तो तू काजू बादाम खा करा, बुढ़ान जातिया, हमसे बोले लायक ना या तू। हाँ, बोले लायक ना है। हमसे जे बोलत बतियात ना, हाँ। उ देही तनी मान के चला, अगर हमका केहू चरछा लात कचरत रहा है, हाँ। जब ओकरे देही में ताकतई ना रहे, त हमें बचाए कैसे? तब तो खा खा पगलाने है, तोसे बोलब बेकार। हमसे? और का? आय भाई बोल ले। नहीं, अब ना बोल। आय बोल ले, बोले जब पागली, आय बोल लेते रे दुलहिनिया। देख तेरी की, अब यही चली जाते त नाही मन लागत। आउ तहिन भाई, आधा घंटा तो ऐसन इंतजार करता है। खोपड़ी दुई मिला खाई लेन, 10-5 मिनट और देख लेता ही। ना भैया चलता ही, सीताराम, सीताराम कराई। हाँ, के देखाई, ए, केहू आ जाए, केहू बंदूक संदूक से हमका मार दे, ए, सेवारी में हमाई के देखे, केहू मार दे बंदूक संदूक, हम चला जाब ताऊ। ई मशीनिया वालेन सारेन कैसे बाला ते पूरा छितरा छितरा हमार पैरवा धई देते। बतावल अगर केहू ले आए, कहे, "भैया इतना छितरान बाटे, एका हम खरीदब?" ए, कस रे? कहत ही? हम बटोरत ही, तो कहिए बैठे बरे बटोरत ही। सुनबा पहिले? हाँ। जात ही घास छोले। घास छोले? हाँ। करे न अपने गाय है, न भैंस है, न बोकरी है, न छेड़ी है, त केथा पर घास छोले जाती है? चाची कहेस। हाँ। हमारे गाय के एक दिन घास छोल के दे देबू, तोका माठा देबे। अच्छा, तो ठेका ले आ सबके। त माठा का तोका केहू ठेका लेब देबे? आज चाची कहे हैं। हाँ। कल गाँव पड़ोसी वाले गाँव में चली जाऊ, वो केहू कह रहे चली जाऊ घास छोले आऊ। पागल हा तू, इहे पैरा वाला बटोर के आवा, हम जाते घास छोल के बहुत जल्दी आऊ। तो संझा के माठा लेके ले फिर हाँ, उनसे। संझा के माठे लेके आऊ, एकदम खट्टा खट्टा। चल ठीक है, जा। जाते ही यहाँ। जा। ए देखी आर्डर लेके बैठी है, इनका कुछ करे धरे के बा ना, एका ना चलिए, एका से एका बटोर ले। चली हमहू कुछ काम धाम कैले बताई, मशीनी वाले सारन से जीव भी आई गया है। अब आई ससुरी कहे खेती करत करत परेशान होइ गया, तभी एक खेत अबे कम पड़त रहनी, इहे चली तैयारी करी। एक जेसीबी वाले ससुरे सहेजे है, अउ बई नहीं भवा, का कही जाए। अब यार, हाँ, दिनेश। हाँ भैया। तोहार मेहररुआ कहाँ गई यार? हमार मेहररुआ कहाँ गई? हाँ। ई बतावा अशोक भाई। हाँ। दुनिया के मनसे दुस हमसे काम। हाँ। ने? हाँ। लेकिन तोहार अइसन कौन जरूरत है जौन तोका हमरे मेहरारू से काम पड़ गया है? अरे यार, इहे तो समझते नहीं तू जौन है। बतावा ना। कुछ सोचता समझता नहीं, लागत है जौन है वही उल्टा सीधा वाला सोच वाली तो दिमाग रखत है। अरे हमार काम बा, हमरे मेहररुआ के ब्लाउज तोहार मेहररुआ लियाई बा। ओ अच्छा, ई बात बा। हाँ, एका तनिक सही कह के तब बोला करा। बात यह है ना यार, एकरे पहले हम बरवा बहुत बड़ा बड़ा रख लिए। हाँ। दिमाग को तनिक प्रेशर बढ़े लग रहा, ऊपर से भारी होत रहा ना। मेहररुआ ठंडा तेल ठोकवावा करा। नवरत्न उहे मंगवाए, यही आवाज। हाँ। संझा ठोकवाओ करे रे। ठीक है। यार, हमार मेहररुआ गई है शायद घास छोले। अच्छा। जाने? घास छोले गई बा, लेकिन कहाँ गई बा, ई नाय मालूम बा। तो बिलौजवा कैसे होए, ओका बतावा फिर। बिलौजवा उहे संझा का आया, फिर मान ला घरे रहे, तो अपन दई लाई दे। अब फिर संझा के तोहरे मेहरारू पूछबे त कहबे, दिन में पूछे, फिर संझा के मेहरारू के हमरे पूछत आया। ऐसा है जाने? जा भाई, जहाँ जा तो काम कइ ले। हाँ। संझवा टेमिया अपने मेहरारू के भेज द्या, हमरे मेहरारू समनवा अपन लेके चली जाओ, उन्हें के जनता है मेहरारू, मेहरारू से जमे, हमारे तो से ना जमे। ठीक है, मेहरारू तो हमार चली गई नैहरे, आवे कहे आई जाए तो भेज देबे, ना आई पाए तो फिर। ठीक है। चली फिर। ठीक, जा, जा। जय राम। एक एक से मनई परा है। बतावा, तना तेज जड़ात है, कुछ समझे में नाई आवत है। कस भौजी, कल कहाँ जाती है जमाए माई के? जाते तोहरा बानी भतार हेरे। अरे चुप रहा, चुप रहा। अच्छा बतावा, तू हमार भतार है, यह काम कहाँ जाता है, कहाँ ना है, काव करत है, काव ना है, तू एकर इंक्वायरी काहे करत हा? अरे, हमार भाई लागे ना, तो कुछ अच्छा, तहार भाई लागन तो तू रखवारी पे बाट्या। हाँ, और? जाता है घास उचारे। लेकिन तोहरे गाय तो ना बा, का करबू घास? गाय ना है ना, गाड़ी में डालब। उचार के ले आओ, खोल के निहुर जा, सब डाल दे तोहरे में। हाँ, भौजी, हमरे चाची गाय ना बाटे, हमरे आरी बगल गाय ना है, हमरे आरी बगल भैंस ना है। तो तू गाँव के ठेका ले है यहाँ? अरे तो माठा खाबे तो का फ्री में खाबे हम? गजब बेइज्जती। माठा चाहे तो हमका बतावा। काहे तोरे माठा लागत का? बिना घास देहे माठा दे देब। कैसे? अरे यहाँ तो ठीक है, संझा पहुँचाई दे। ऐसे थोड़ी पहुँचाई देबे। तो काहे, काहे लेबे? अरे कुछ काम करे के पड़े। भाई झगड़ू आ गया ना लाइन पे, ऐसे बढ़िया हम अपने चाचिन के घास उचार के दई गई, तोरे मोहे लागे बेकार है। जा, जा, जा। अरे यार, जवान ठंडा रहा है साला। लेकिन यार भौजी इधर कहाँ घसिया छीले चली गईन, उसरे में जंगल हुआ है उधर साला, प्लस नारी है, कुछ उस जामा है यार, लागत है कुछ चक्कर है। चलिए अब भैया से बताई तबे कुछ काम आगे बढ़े। का हो छोटका, कहाँ नारे खोरे घूमत यह? का दीदी, जब से निकली आई तब ठी टोकवइया ही बाटेन। नारे खोरे का जाते काम के को खाई ले काम मार के। अरे नाही, हम आवत रहे तो मिल गऊ है, पूछ ले है और का। तू कहाँ जाती है वैसे? हम काम से जाते हैं छोटका। कौन काम से जाती है? अरे केहू के जाते, थोड़ा काम है। हाँ, तो जैसे तोहार काम बाटे ना, वैसे हमरो काम बाटे। आवत रहे रास्ता में, तो हो जौन अमितवा बाटे हई जगाड़ा। अच्छा। वो और मर जात रहा था। कब हाँ? कहाँ जातिया भौजी बड़ा मेंटेन होई के? हाँ। हमरे गुस्सा लागे, हमके जाते तोरे बहनी भतार हेरे। हाँ। हाँ। कुछ वही ऐसे कुछ वही लगा, कहूँ, कहूँ जात है, कौनो काम बाटे। हाँ, सही हटे। टोक देता, का पता काम होत कि और ना। का? सुबेरे जब से निकले तब से कुचुर, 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 कुचुर सब करते ही बाटे। का करबू बहिनी, पुछवइये बहुत मनई रहत ही ना, अभी तो हम तो, चलो मेहरारू, मेहरारू बात कर अरे ले। मेहरारू आदमी वो पूछा थी। हियाँ अगर जाए लगा ना, बहुत मेहररुआ के मुँह देख लेना तो दिन नाहीं पार होता। हाँ, पार तो नहीं हो, सही कहत है छोटका, सही कहत है। ठीक बा, जा, महू जात ही अपन कौनो काम से। छोटका, जाई, हमहू काम है। बतावा राम के मर्जी, आधा घंटा होइ गवा, कुल मनई आई आई हमसे मिल मिल चला जाता। ये पता नाहीं घरे में कवन काम करती हैं, आज इनकर काम होइ जाए कि ना होए। अरे बाप रे बाप, जितना घरे ना ओसे ज्यादा तो इनकर बिपत छाए रहता। ए बुढ़ऊ, आई गे। अरे बुढ़ऊ आई गए, का करी, ओढ़ी के दसाई। गुस्सा ना का? अरे गुस्सा अब न त का करब? हंसा तनी से। देखा, हंसावा उसावा जिन। हमार खोपड़ी सनकी बा। हंसबा? हमार खोपड़ी सनकी बा। का बतिया बे, बता। बतिया का भाई, बतावा, ई रास्ता में हम बैठा रहे थे। अगर मान ला केहू देख ले अगर हमका तोका, मनई शंकाई जाए, त का कहिए? का शंका जही, बुढ़ापा केहू ना शंकियात है, जानता है? हम आवत रहे, चार पाँच ठे त हमका टोकवइये मिल गएन, हम घास छीले के बहाना आए हैं। ओइसे नहीं त हमरे साथे घटना घटा। अब बतावा, जहिन आवत, का हो गजोधर काका, का करता? एक जनी बैठिन, का जनी केकर पतोहन, का काका? हम कहे हमसे बतिया जिन, तनी काजू बादाम हींचा, तनी देहिन, तनी तोहरे ताकत आवे, तब काका भिड़ बाबू। का कहा है? अरे, कहे का मतलब है, अब मान के चल के हमहू जवान, हमहू जवान बानी, आ तू जवान, मजा लूटा। हाँ, बस मजा ही लूटा सबके साथे। लहरिया लूटा ये रानी, लहरिया अरे लूटा ये रानी, त गंगा जी के पियत रहा सुबह शाम पानी, लूटा ये रानी। अबहीं हम तोहका फिर लूटे लागब। हमका? हाँ। अरे बाप रे बाप, हम तो रेडी बानी, आवतानी लूट ला लहरिया, रेडी बानी लूट ला। का लूटा? तोरे बाटे? ना लूटा। कैसे लूटी? तू लूटा, हम लुटवाऊ। कैसे लूटी? जैसे लूट पावा। सही में? हाँ हो। तू एक नंबर छिनरा है। हट जा, जब हम छिनरा। ना, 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 तू बाबू आजा। कहत ही ना, हाँ। अब की बार तोरे खातिर हम सोनारे खिया, हाँ। 5 तोला के नथिया, काऊ? 15 किलो के बाला। फिर से कहा। 5 तोला के नथिया, हाँ। 15 किलो के बाला, हाँ। और आधा 3.5 पौआ 15 ग्राम हेन तेन के झुमका, हाँ। रोल गोल्ड के। का? वही सब जौन कहा थी। हम रोल गोल्ड के ना लेबै। अरे कहे के मतलब सोना के, अरे सोना के गढ़ौले बानी नथिया सोनार से। बात है ना, तोरे लगे आ जाई थी तो हमार जाए के मन नाय का, मगर का बताई, अपने भतारे के डेराई थी। हमार भतारा पैरा बटोरत रहन। हाँ। मोका कहे जाते घास छोले माठा पउबै, बहाना मार के चली आई तोहरे लगे। तनी लहाय रानी चपक चपक के, तनी तू चपक के रहा करा, हमार खुदई मन कहता तू चपकी रहा हमसे। ऐसे? हाँ। ऐसे? ऐसन जब एक बात बा, हाँ। जाड़ा में मेहरारू जेतना ही चपका उतना ही मजा आवत है। हाँ, सही कहा। अगर तू हमसे चपकी रहबू, हाँ। त हमरे मन में कुछ गुदगुदाए। आ जेतनी संपत्तिया बा, कुल तोरे नाम कइ दे। कहत ही ना। हाँ। जात ही, अब बादे में आऊ। बादे ना भादे। हाँ। यहाँ आधा भादा हमका जिन बतावा चैत कुआर। हाँ। हाँ, अब देखा, कम से कम आधा घंटा बैठे इंतजार करे। सुना पहले। हाँ। इतना देर ये बैठ के बतियाए ले तो सी सब चीज होई गवा ना। अब जात ही, अब फिर बाद में हम ना, ना, अब भाई आधा घंटा बैठ के बतिया, अब हियाँ केहू देख ले, तनी हमूर सरक ले। कहाँ? हमूर अगवा सरक ले। हमूर नहीं, बाद में आई जा। ना, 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 ये दादा ना हो, ऐसे ज्यादा ना हो। जो आया, ये आना भी क्या आना हुआ, आप आए और चल दिए। ई सब से काम ना चली। पहले आवा गोड़, हम ई सो तोरे गोड़। सोवा जिन, हाँ। हियाँ सोबू त केहू देख ले। हाँ। अच्छा, सो जा, सो जा। सो जा, सो जा। तनी सुते द चदरिया तान के, तान के, अरे तान के, टूट जाई राजा जी पलंग सागवान के। हाँ, सागवान के पलंग टूटाई दे, अगर सागवान के पलंग टूट जाए, हाँ। तो वह लोहारे सारे के एतना मार मारब, एतना मार मारब। कहत हई ना, हाँ। बक्कू के लोहार किहाँ, हाँ। बनवाई ले मोट मोट बोंगरा। कहइ राम जवन रहन बकुलऊ में धार, ओका लई गएन राम बक्कू लोहार। ए, हाँ। बक्कू मर गएन। बक्कू मर गएन त का भा रे, हम त का करबा तू जिंदा रह के? पागल, हम जिंदा रहब, तै जिंदा रह। तू लोहार बनबा? देखी, ई के के बैठा बा हियाँ? तोका पता ना है दुलहिन हो। दुआ हेरा। लोहारी में बहुत पैसा बा। सही में? बहुत रुपया, अकूत रुपया बा। तो कहत ही ना बुढ़ऊ, हाँ। लोहारिन के काम करा करा। पागल, हम तो सोचत ही अगर लोहारे के दुकान खोल लेइत ना, लेकिन दू चार कौनो लोहारे के जाके सिखाई के पड़े। सुना पहले। हाँ। तू लोहार बन जा, हाँ। हम लोहराइन बन जाई। हाँ। ना? अरे लोहरा के संगे चले, सुना लोहरनिया, लोहरा के संगे चले। हेरा। हाँ, हेरत ही, कहत ही ना। ठीक, आज जुआ हेरत ही, लेकिन बोले जिन, नाई केहू सुन ले, हाँ। एक्कौ सब बोले जिन, एकदम, एकदम चुप्पे चाप रहे। चुप, चुप, चुप। हाँ, एकदम साइलेंट। कस यार भैया? का भा? तोहार फोन नाहीं लागत है, लगावत है यार। अरे यार, पता ना का हो गया सुशील, हमरे मोबाइल से नेटवर्क वही गायब हो गया, बतावा का भा? ये बताओ, भौजी कहाँ है? भौजी? हाँ। अरे भौजी से तोका कौन काम है बे? अरे बताओ बे पहले। अरे बे, वो गई है घास छिले। अरे वो घास छीले गई है कि घास छिलवावे गई है? अरे ससुर भाई, घास छिलवावे गई है चाची, घास छिलवावे। वो घास छील के ले चाची घरे देही तो मुँह से माठा लेके आई है। अच्छा, हाँ। चला आवा फिर दिखाई उनकर कारनामा। कारनामा? हाँ। कौन कारनामा बे? कैसे घास छिलवावत ये है? चल। चला आवा। ताला में चाबी डाली दा, ए हो करेजा, ताला में चाबी डाली दा। चाबी ना है। हाँ। अबहीं कह देबा, उधर डाल देबे। हमार बार का पकड़ के ऐस ऐस करता है, ऐस ऐस करता है। पागल, जैसे घोड़ा को तू पकड़ा तीन, ऐसे, ओए घोड़ा, ओए। मतलब हम घोड़ा हो गए? अरे पागल, हम नान के गदेला, तऊ नान के गदेली, दुनाव मिला अगर खेलत ही, त गुड़ुम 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 ऐसे खेले। गुड़ुम गुड़ुम ना हो तो कह देबा वहाँ बुड़ुर बुड़ुर। आला में। कस रे? का? का होत बा हियाँ? का होत बा का? पैसा बुढ़ऊ ले रहे हैं, 50 रुपया। हाँ। कहाँ घर वर बा तोहार? आए बच्चा, हमार पुरवा गाँव बा, पुरवा गाँव घर बा। हाँ, पीछे वाले गाँव ना में। देख ले, कैसे घास छिलवावत ये है। रुक बे, तै शांत रहो। कितना पैसवा दे ले रहे तो? 50 रुपया। 50। 50 रुपया? हाँ। 50 रुपया इनका दे रहू? हाँ, तो रास्ता मिल गया, मांग ले, बैठ के हाल चाल पूछ ले, बतियाई ले। अब जानता बेटवा, हमार हाल चाल ले वाला केहू बा नाई। हाँ, सही बात। अब मान लगा, दुल्हन बलहिन आइन बेचारिन, पूछ लेतिन काका। आ जाई परसोइया चना क साग खोटे, हम कहे आवा कर खोट लेवा कर। हाँ, जौन तेल ले हाथ ना लेके तो अथी में बैठ। हाँ, सगिया हमरे न खेतवा के रहा बेटवा। अच्छा। हाँ। कबे ते का देखे ते बताओ तो? का देखा, हाँ? नैन मटक्का चला था दोनों जने, बताओ। कैसे? अब वीडियो कॉल पर जा। चुप रह। ससुर नाई तो बुहाई दा तोरे। ताला में चाबी डाल दा, ए हो बुढ़ऊ। इनका समझावा यार पहले। ये नैन मटक्का करे, करे चाची कहाँ बाटी चाची? कौन चाची? अरे जेकरा तारी घसवा छोले, जेकरा बरे। चाची घरे बाटे, हमका खेते में भेजे रही घास घसिया कहाँ छीले, घसिया? अरे जाते रहता है, बुढ़ऊ तो खाई गए, बैठ के बतिया लगे। अब ना बोलबे? अब ताला में चाबी ना रखबे? बोली। बोलबे तो भाई हम तोहार जिभिया काट के बहरे कइ लेबे। ए, तो एक लिया चल घर, हम बुढ़वा निपट के आवत ही। नहीं, एक पीला महू बुढ़ऊ। ना तो एक लिया हम इकट्ठे निपोर के, हम ना तो लिया जाएगा। जा घर तई। चल, चल। अब खड़ा हो काका। अब बतावा, ई कंठी पहिने हा, चश्मा लगा है, चश्मा से दिखा तू का तक नहीं? अरे मुँह से बोलबे। बोली? हाँ, बोला। अब बेटवा तू कहा बोला जी ना, चापा मर जाबे, अब कैसे बोली? वैसे भी चापा जाए, बोलबा तबो ना बोलबे तबो। ई बतावा, चश्मा से दिखात है? हाँ। ना। दिखात है। आ, निकाल लेबे तब? तब अन्हरा जाए थे। अन्हरा जाबा, तो का ऐसन मराई इनके, हाँ, ई चश्मा हमका दे दे। हाँ, बेटवा। काका चिन्हत हा? चिन्हत ही नाही बेटवा। अब चिन्ह। अरे बाप रे बाप। चिन्हत ही नाही। हाँ। अब दिखात बा? हाँ, हाँ। हाँ, ना दिखात बा? ना। अब बता काका दिखात हो? हाँ। अरे बाप रे बाप। दिखात बा? नाही बेटवा, हमका घरे पहुँचा। अरे बाप रे, बस कर सारे। अब जनात है कि नहीं? हाँ, बहुत मारे यार। काका, ऐसन मेल मारब ना, हाँ। ना फूटे ना फाटे। हाँ, कहाँ? अंदर ही, अंदर ही जनाए, ठीक है? हाँ। हाँ भाई। हाँ। का कैसे नहीं हुआ? हाँ। तोका अन्हरा हो घर भेजा तोका। हाँ। ऐसे हो जाता। कैसे जा? ऐसे हुआ। हाँ। और ऐसे हुआ। हाँ। एक, हाँ। दो, हाँ। नंबर हाँ। तीन। तेरी काका की बुढ़ाई गया, बुढ़ाई दा सठिया ना तोर जवानी छाए बाटे। अगर अब दिखाई गया काका, तो ऊ कचूमर निकाल लेना तो कुछ कहे कि नाहीं। चली घरे तो उनहू खबर ले ली, हाल खबर अच्छे से। बाप रे बाप, हमका तब चितवा तऊ नाय बा, कहूँ निक जाई। पता ना खेतवाई माई के मेड़े पे। ए भैया, केहू आओ, अगर केहू सुनत हो तो हमका हमरे घरे पहुँचा द, हमार नाम गजोधर बा। ए भैया, केहू आओ, ए भैया, ए भैया, कहाँ हो? कहाँ बाटे भैया? कौने कैती बोलता? अरे, यह कैती यही। कहाँ? यह कैती यही। ए बेटवा, हमार नाम गजोधर बा। अच्छा, गजोधर काका? हाँ। ई का भा तोहका? बेटवा, हमार चश्मा हेराई गया। अच्छा। का जानी कहाँ गिर गया। मधु, ऐसे बैठा रहे, चश्मवा का जानी कहाँ गिर। देखत त है यार, है ही नहीं ना। ए बेटवा, हाँ। हम जाए तो चश्मा घरे दूसरा रख के हमको घरे पहुँचा दे। अच्छा, चली पहुँचाई दे। कहाँ, कौनी चली? चला, ऐसे चला। ऐसे?